ना मारो भाई, पंडित तो बोले। अरे राम, ना मारो यार भाई। अरे राम, ना मारो भाई, पंडित तो बोले यार। अरे राम, ना मारो भाई। ऐसे ऐसे करके थोड़ा सा कान लगाओ बस। ए, केकर फोन आ गया? हेलो, हाँ, ना ठाकुर आ गया है? अच्छा, अच्छा, कहीं का आवत है। कपड़ा उपड़ा पहनत है। जल्दी। कहते चौका को तैयार करें। हाँ, ठीक है, ठीक पंडित जी। ठीक, ठीक, ठीक। बताइ देते नाऊ ठाकुर से चौका उका बनाए रहे, आवा जल्दी से। ठीक, ठीक पंडित। जाना नाऊ ठाकुर? हाँ। पंडित जी आवत हैं, कहन कि नाऊ ठाकुर कह दा, चौका उका बनावत हैं, बस 5-10 मिनट पहुँच जाओ, कपड़ा पहिनत हैं। ठीक है, जा, जब तब तू तैयार हो जाए, गोड़ हाथ धोए के। क्या बताएं यार, पंडितों वाला काम करे के पड़ा था सारे, कहाँ नाऊ ठाकुर होई के। अब हम पंडित नहीं जाऊंगा, ऐसे ऊपर ऊपर। No, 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 no. बन के चौका का। हाँ। कहाँ गया यार, गोड़ हाथ धो के आवा? बनाए दे, आवा फट से। अरे फूल माला ले आवा सब चीज। लाइके आवा यार, बैठ हो जाएगा, बहुत देर होता। तोहार पंडित पता नहीं कैसे यहाँ बड़ा देर में आवता है। पंडित जी तो आए गए यार। खुश रहा, खुश रहा बच्चा जी। और नाऊ ठाकुर? प्रणाम गुरु जी। और सब बन गया है? हाँ, हाँ, बैठे, बैठे। हाँ। बैठे, आप एक देर रही है। हाँ, ठीक है। बैठा जजमान। हाँ, जजमान। फूल ले, हाथ जोड़ ले। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम भगवान विष्णु, गणं ध्वजं सीतारत्नारोपित वाम भागं पाणौ महासायं चारुचापं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। हाँ, फूल एक नहीं गिरा, एक फूल और ले। ओम श्री गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम सीता समीप पताय नमः, ओम हनुमताय नमः, ओम गंगे देवाय नमः, ओम हनुमते नमः, ओम शंकराय नमः। फूल ये चाहिए, एक फूल और। आपन नाम बताओ। लटकू राम। लटकू राम? ये कैसे भाई? हाँ, लटक के पैदा करेगा? अरे, का मजाक कर रहे नहीं हैं भाई, जी? ये कौनो नाम आटे? अरे, अब का करी, घरे वाले रख दे। अच्छा, लटकू राम रहा ना। हाँ। चला, कौनो बात नहीं। ओम लटकू राय नमः, सीता समीपताय नमः, ओम गणेशाय नमः, श्री सीतारामाय नमः, ओम गणेशाय नमः। चलो भैया, आपका पूजा सही होगी। पूजा तो हाँ पूरा होई, संपन्न होई, ठीक है। अब पंडित जी के उनको गोड़ वोड़ गिर ले, आशीर्वाद आशीर्वाद ले ले। हियाँ कहाँ गोड़े गिर रहा? हुआँ छुई लिन का? गोड़ हियाँ हा, गिरा छुअत हियाँ हा। अरे गलती। खुश रहा, खुश रहा, आशीर्वाद। समझा कर, बूझा करा। अरे हुआँ छुई के का पंडित जी ध्यान नहीं दे पाए। आशीर्वाद देबे तबे काम आगे बढ़े। लावा जजमान दक्षिणा दे। कितना दे पंडित जी? 1051 रुपये। ला पंडित जी। खुश रहा। अरे महाराज, दक्षिणवा हमरो दिया देते यार। होगा? हाँ। ऐसा है, 151 रुपया ले। 151 रुपया? और का? अरे यार महाराज, ऐसा ना करा यार, 151 कह दिया, बतावा, हम सब पहले आए हैं और तू बाद में आए, जौन बा हम चौका उका सब कुछ बना के एकदम फिट करे, अब अपना 1051 बच गया, हमका 151 दिया बता। तो यार का करी? हाँ? और तुम बताई देर खातिर आया का, ये मतलब बोल दिया, 1051 नहीं लिया। और सारे हम पहले से आए, इतना दिन जौन सब कुछ करे, 151 दिया बता। 151 रुपये कमाया है। यार पंडित जी जौन बड़ बतावा, तू 1051 मार दे, हमका 151 दिया बता। हाँ? और नाऊ भाई इतनी देर से आए हैं, ये सब का करे, हमें बतावा तू। अरे करे तो ठीक है, हम तो मंतरवा उंतरवा पढ़े। नहीं, हम तो जरा नगवाना फवाना सारा दिन नगवाना फवाना, एक बार वोट आज बार नगवाना फवाना। नगवाना फवाना दे, परेशान हो, 151 रुपया मिला। निकल तो सारे, नाऊ सारे इतना हरामी है, सारे लोटा वोटा मार चला गवा। जाए दे, नाऊ बहुत हरामी होत। नाऊ छतीजा, खाए दूसरे के मेहरी का पीसा, बहुत खराब होत है। चल, जाए दे, चल। जाए दे, हमका जाए दे, चला, तोहार काम पूरा होइ गया। चल। सुन ले, खुश रह। से बढ़िया स्थान नहीं है। आइ गए सिंगेरपुर घाट पर, चल कहीं यहीं नहाए धोए के, यहीं पंडित बन चले कात किनारे बैठी। ओकरे बाद हियाँ है आदमी आवत जा, गंगा नहाई है, दान दक्षिणा देही। ओकरे बाद कोनो पूजा सुने वाला आइ गवा, अगर पूजा सुनाओ तो 1051 मिल गई। हाँ, का मतलब है जौन बा, नौआना उआना में है, बहुत सारे के नाऊ बना, ओकरे बाद जौन बा इज्जत नहीं रहा, वो कहीं नाऊ फागो ई करा, ऊ करा, ऐसा है, वैसा है, पंडित बन जाओ, बढ़िया काम है, आराम से रह जाओ, बैठत सम्मानो मिली, आदमी यही गोड़ो गिरही। यदि गंगा नहा ली तो पवित्र हो जाए, तो फर्स्ट क्लास जौन बा तुरंते पंडित बन के आगे कुछ देखे न पाओ, काम हो जाए। No, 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 no. कौनो से पूछी नहीं, कौनो अगर मिल जाते हैं जजमान, पंडित तरह लागत है, नहीं लागत है तो यार, चलो ठीक है, चलिए देखी थे। कपड़ा सपड़ा सब ये रख दिया। यार, तो सारे का पैसा कमा, तो बतावा कहाँ जहाँ 1000 पाए, उस तरह 20 कपड़ा खरीदा। ठीक है, चलिए। हियाँ यार बैठब हमका लगत उचित नहीं है। हियाँ अगर कौनो आए गइन पहचानू आदमी, कौनो चेन लेन कह देन कसो नाऊ ठाकुर तो होइ जाई हमार पिलैया। नवा नवा पंडित बना है, हमार सारी पंडिताई हमारी गाड़ी घुस जाई। ऐसा है चली किनारे न हो कहूँ चौकी बैठी, शुरुआत नहीं धीरे धीरे करी। हे गंगा माता, अबहिन नहाब तो ना, लेकिन हमरे नाना जौन खेत देहे आए हमका, ओमा पता नहीं का होई गा है। अब ओका चली कौनो पंडा उंडा से देखवाई, तैं ओका ठीक करवाई, तबई नहाब, अबई नहाब ना हम। अबई ऐसे बस कहिए तई बस गंगा माता। अरे प्रणाम पंडित जी। खुश रहा, खुश रहा। आओ बच्चा, बैठा, आओ बैठा। ऐसे बैठ जाए? हाँ, बैठा, ऐसे बैठा। ऊपर बैठ जा, फंसी मार के। ठीक है। अरे, दिक्कत के हमार सुन ले। का दिक्कत है, बतावा। पंडित जी, दरअसल दिक्कत हमार ई है। हाँ। जानता, हमरे नाना मरत मरत हमका 1 बीघा जमीन का दे दिहन। जमीनी समझ ला ना हम गेहूं चाउर खाए पावत ही, ना तो ससुर बेच पावत। हमरे यही समस्या समाधान करा, जान ला तू जौन मंगला तौन तोका दे दे जा। एकदम सही जगह आया यहाँ बच्चा। हाँ। हम तोहार एकदम सारी समस्या समाधान कर देबे, कोनो दिक्कत होई ना, बस थोड़ा यह है खर्चा तनी से ज्यादा लागी। अरे ओकर दिक्कत ना ले, जौन तू कहबा तो ओकर तौन देगा, लेकिन समस्या हमार तनी हल कर देते हैं। अरे यार, आज पहले दिन पंडित बने यार, जजमान बहुत अच्छा फंसा यार, ना? अरे आज एकदम भारत हो गया है कि आज इनका जौन बा इनसे हम पेलब कम कम 20,000 रुपया। ये सबसे जौन बा, जौन खेत ले हैं ना, इनका उल्टा सीधा बनाए के ऐसा इनका प्लान पेले बन गया, आज बोकराधी ढील हो जाए। इस समय लगा साहब, अरे नाऊ भाई पंडित बना है, पेलब भाई। जाना जजमान, तोहरे नाना जौन बा, जब तोहरे नाना जब मरेन है, हाँ। ठीक है, तो तोहरे नाना मरेन तो समझ ला जौन पंडा रहेन वो कायदे से क्रियाकर्म नहीं करवाए पाएन। हाँ। तोहरे नाना अब वही खेतवे पे बैठा है। हाँ। हाँ, उनका तब समझ ला, अभी समझ ला कि उनका बैकन्नी नदी पार करवावे का है। ई कौन नदी है? होत बैकन्नी नदी, वो बैकन्नी नदी पार हो जाई है, तो हाँ। खेत छूट जाई तोरे नाना खाते से, तब एकदम चैन से, सुख से, शांति से खाए सक गया। तो ई समझ ला कि बैकन्नी नदी तोरे नाना के पार करवावे खातिर पैसा लागी, कम से कम मान चला 21,000 रुपया। 21,000 लागी? हाँ। चला ठीक है। लेकिन 21,000 लगाई देबे तो बैकनी नदी तोहरे नाना के हम पार करवा। तो ऐसा है पंडित जी, तू आपन मंत्र उंत्र चालू करा फिर जल्दी। हाँ। पैसा हम ले यही हैं। अच्छा। जितना कहबे तोका देते हैं। नहीं, नहीं, पैसा 21,000 लागी बस। हाँ, ठीक है, 21,000। हाँ, 21,000 तोहरे नाना के बैकनी नदी हम पार करवाई देबे। ठीक है। ठीक है। चला आपन मंत्र चालू करा। हाँ, ठीक है। ले, हाथे में फूल ले ले। ई झुरान झुरान फूल देता। अरे झुरान नहीं, बैकनी नदी पार करे त सूखा फूल चाहबे करा था। चला, ठीक। जैसे बैठा है, ताजा फूल पाए, हटी ही ना जल्दी अब। ठीक, ठीक। ठीक बा? ठीक है। नऊ ठाकुर जय राम जी। Oh my God! का यार बच्चा, हम तोहका पहचानत नहीं है यार, हम पंडित है, तू हमका नाऊ बतावत है जौन बा, तू दूसरो के देख के बतावत हो गया। नऊ ठाकुर, हमरे मौसी के बेटौना के सदिया तू ही तो बैठा रहा ना, तो तोहरे गोदिया पे ले रहे झगड़ा भरे ही। साले नाऊ ठाकुर, तब इतना हुआ है। नहीं यार, हम पंडित हैं, नाऊ ना है यार। No, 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 no. साले पंडित बन के हमारे भाई बे 21,000 पे लेते थे ना। नहीं यार, हम पंडित हैं यार, नाऊ ना वही यार। ए भाई, ए भाई, ए भाई, मारा ना भाई। काहे बे? अरे यार, मारो ना भाई। देखा था, हम नहीं देखा था यार, हमारा बेइज्जती हो जाए यार। भाई साहब, गलती हो गया। भाई, हमारे 21,000 तेल लेता तब तो नहीं तो बेइज्जती लखा था। ए भाई, मारा ना भाई, मारा ना भाई, अब भाई हम पंडित न बनब भाई। लेकिन भाई, ये ना मारा, हम नहीं देखा था, बेइज्जती हो जाए यार भाई। यही मारब, यही मारब। ए भाई, मारा ना भाई, तै किनारे ले चले मरते भाई, बहुत मार बेइज्जती हो जाए यार। किनारे। अरे राम हो, मारा ना भाई। अरे मारा, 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 भाई, ना मारा भाई, पंडित न बनब। अरे राम, ना मारा यार भाई। अरे राम, ना मारा भाई, पंडित न बनब यार। कोई लुटेरा लूट गया मेरा सारा सपना।